हाँक के सारे जइहे खेले लगिहे, ई ना कहिहे का अपन भैंस बकरी और कुल चीज देखी। सारे इहे सरसों का बोइ दे है, एकदम उपद्रव मचाइ दे हैं। इनकी मौसी के लिलगाह ले जाए। और इन्हन के कहे हम कि आवा चली फट से गेहूं में गाड़ दे चुगुल, लेकिन का करे इन्हन नहीं है, अबहीं तक देखात ना है। चली खेते में लइके बोलाइ के आइले है। अरे राम रे। तो देखिए गाइस, ये मेरा खेत है और इसमें कितना मस्त मस्त फूल लगे हैं, पहले ये तो देख लीजिए। ये हमारी बहन है, इस पे ध्यान मत दीजिएगा, सामान पे ध्यान दीजिएगा। मतलब कि ये इस सामान पे, इस सामान पे, हाँ, फूल पे ना बिट्टी। चलो आगे चलते हैं, अभी रुके रहिए, अभी तो आप लोगों को हम एक से एक बढ़ बढ़ के चीजें दिखाएंगे। बस 2 मिनट रुके रहिए, अब जल्दी जल्दी चली बुढ़ऊ के लगे। तो देखते रहिए गाइस, आप लोग तो जानते ही हैं कि गांव की तो बात ही कुछ और है। तो आप लोग को ऐसा ऐसा नजारा दिखाएंगे, आप लोग भी खुश हो जाएंगे। अरे तो कपरवा चढ़ गया अभी का रे? ई का बनावत है तै? हाँ? तो देखिए गाइस, वीडियो। और देखिए ये हमारे बुढ़ऊ हैं। अच्छा ये बताओ बुढ़ऊ, तू हमरे जीजा का भाई है तो हमार, मतलब जीजा का बाबू है तो हमार लगबा का? तै के ना पता? जैसे बुढ़ऊ लगबा हम और से के? नहीं, बतावा तू। जवन तोहरे दीदी के लागब, उहे तोहरे लागब ना। दीदी का लागत है? बुढ़ऊ लागत है। अच्छा, तो देखिए गाइस, ये है हमारे बुढ़ऊ, मतलब कि हमारे दीदी के बुढ़ऊ। और ई तै काहे उपार दी है? आय? कहाँ हम उपारे हैं? अरे, एके गाड़े रहे हैं ना। तो फिर से गाड़ लिया ना। चुप रहता, रच का ब्लॉग वीडियो बनावत ही एकदम मस्त। हाँ। तो देखिए, अभी आप लोगों को ऐसी ऐसी चीज दिखाएंगे ना कि आप लोग अपने जीवन में कभी देखे नहीं होंगे। पहले ये देखिए खेत, कितना सुंदर खेत है। अच्छा, एके का कही जात है बुढ़ऊ? पुतला, हाँ? पुतला एके का कही जात है? चुगुल है ई। चुगुलखोर ना? चुगुलखोर ओके कहत हन, जवन शिकायत कहत हन, ई चुगुल हउगा, ई हाँ, चुगुल। लिलगाह के रखावै बिना एके गाड़त है। चुगुल, चुगुल है, चुगुल। अच्छा, ई बतावा, हाँ? ई कैसे लिलगाह के रखावत है? अरे भगवान, तोन्हन अच्छा आया हमें पगलवावे कि तोन्हन का करे आया है? नहीं, नहीं, चुप रहा, ब्लॉग वीडियो बनावत ही और हिंदी, खड़ी हिंदी में बात करे। हाँ, तो हम इसको चुगुल को खड़ा करके खुरखोर बोलते हैं। हाँ? हाँ, चुगुलखोर को, नहीं, चुगुल को खड़ा करके डंडा में डाले हैं और पैंट इसके, मतलब, डंडा में डाले हैं और एकरे मुड़ी में डब्बा पहिनाए हैं। रहे दे तू बोले के, अगर इस तरीके बोल देबो तो हमार वीडियो एक दिन में वायरल हो जाए। हाँ यार, बहुत पैसा आए। पैसा आए और तू सब आऊ है यहाँ दहजाई और हम इतना बढ़िया से गाड़त रहे तो ना उपार दे है करे। और तोर बहिनिया कहाँ जौन तोनन के छुटुआ छोड़ दे खेते भर घूमे बिना? हैं? कैसन छुटुआ? ई तोनन दहजत है, खराब हो जाए तो वहाँ ये खराब हो जाएगा तो खाओगे का तुम? हाँ? ई कौन भाषा बोलत है यार? अरे खड़ी भाषा बोलत है, तोहरे ना समझ में आवत ना। ये कहत है जौन ते बनावत है बिडुइया। अरे तो ऐसे नहीं बोल जाता ही, ऐसे कही जाता कि अगर ये खराब हो जाएगा तो तुम लोग खाओगे क्या? हाँ, ऐसे। जब समझ में आवत तोहन के तो का करे दहजत है के, आय? मतलब कि जैसे वीडियो बनवत रहे बुढ़ऊ ना, थोड़ा बहुत इधर उधर नुकसान होबे करत है। अच्छा, ई बता तोहन वीडियो बनाए का करबे? हैं? वीडियो बनाए के अपने इंस्टाग्राम पे डालब मस्त के और खूब वायरल होए हमार वीडियो। हाँ। अरे तहूँ इंस्टाग्राम पे डालत ही? हाँ, महू इनकरे साथे ना आई थी ना। अरे भगवान। दुन्नो मिला बनाए के डाली था। दुन्नो मिला फेमस होए तो तोहरा नाम होए कि रोशन होए। के दादा का पतोहुआ के बहिनिया आए हन, वीडियो बनाए बनाए फेमस होई गई। हाँ। तनी कमई मारा कर, इतना तेज घाव लगत है। और का, हम्मई ना जरूरी है, हम का करब? हम्मई कौन जरूरी है फेमस? जब ना कहिए बिट्टी पैसवा दमहू के चुरा लेंगे तो। अगर जब वीडियो बनाई के डलबा ना, जब तोहर वीडियो चले लगे तो ही वीडियो के पैसा मिलत है। हाँ। अरे राम रे राम, उहे तो रहा वीडियो बनावत एक मिला कलुआ के मेहररुआ, आइ के रोज ही जंगल में बनावत रही, पता चला कि भाग गई एक लड़का के साथे, उहे हाल होए तोहार सबके। भागे पराई वाला काम हमने के ना आई बा, ठीक बा ना? हाँ। एक नंबर के वीडियो बना। देखा बुढ़ऊ, हम तो तोहू की है सलाह देब कि तू बुढ़ाई गवा है, अपने खर्चा बर्चा के लिए वीडियो बनावे चालू कई दा और आगे निकल जा, पैसा कमाईबा ना तो सब पूछी तोहरे। हाँ, तो जना बुढ़ाई बेरी हमरे साथे पता नहीं के वीडियो बनावे आए। हम बाही ने। आय। तै बनेबी हमरे साथ? अरे काहे ना बुढ़ऊ, फेमस हमहू होई जा। रोलवा तू बनेबी ना? तब तो बनाए से का होए ओके? तब चश्मा लगा घूमबा। बनावे के बा। हाँ। चश्मा लगा घूमबा तब। चश्मा लगाइबा, खूब दाढ़ी सेट करवाइबा ओकरे। तो ओसे का मतलब हो, चश्मा लगाए के का करब हम जना इतना लड़की देखिए तब इनका। लड़की देख देख के पटइही, कुल लाइन मरही। हाँ? हाँ। सही में? और तब तो तोर मौसी वगैरह में देखिए तो खुश हो जाइए ना। अबे साले। खाली हमार मौसिये भर हइन का दुनिया में, हमरे मौसी के इतना लड़की है, मेहरारू लड़की है, सबके मोबाइल पे जाए, सब केहू देखे, तब कहे ना कि हाँ देखा बुढ़ावा, बुढ़ावा के देखा कितना निक लागत, एकदम हीरो। तोरे मोबाइलिया में से कैसे सब देख ले? खाली तोर मौसी और तोर माई देख सकत ही ना। ना, एक ही आईडी पे डाल जात है, ओसी सब देखत हैं। अच्छा एक काम करा, 2 मिनट रुका रहा। हाँ। हम 2 मिनट रुका रहा, पहले एक दइया तू वीडियो हम ऐसे चालू करते, तू बनावा। हाँ, हाँ, ना, ठीक है। और गाना गाई जाई। हिंदी में बोला, गाना गाया, गाना गाया, बुढ़ऊ बहुत मस्त गाना। हाँ, हाँ। हिंदी गाना गाया लेकिन। हाँ, ठीक, ठीक बा, ठीक बा। चलो तैयार हो जा, रेडी। अरे, ऐसे ऐसे झाड़ ओढ़ ले। हाँ, जो मटिया लाग बा, मटिया उटिया। हाँ। ना, ना, चला। गावा गाना। स्टार्ट। ये जमाना वाला गाना गाई, ज्यादा फेमस होए ना। हाँ, हाँ, ये जमाना वाला गाना। चढ़ल जवानी बा सुन ले, यही समैया में राजा जी, मजा मारे हमरा संगे चला जंगलवा में राजा जी। ये कौन गाना है? जंगलवा में कहाँ जात है, मकइया में जात है। तो यही समय मकई कहाँ है? यही समय सरसों गेहूं है। मकई रहे कि ना रहे, हाँ। लेकिन गाना जैसे बा वैसे गावा ना, उल्टा सीधा गाई। नहीं, उल्टा सीधा गाए जात है। जब जौने समय उ मकई के समय निकला रहा तो मकई रहा, अब समय हट गया मकई वाला तो जंगल आए ना। अच्छा, अच्छा, अच्छा। एक जन फुलवा वाला गनवा, उ वाला गावा। कौन? फुलवा वाला, सरसों वाला, इनका सुनावा। सरसों के फुलवा वाला जौन गनवा निकला बा बुढ़ऊ। कौन, कौन बताओ? पियर सरसों के रंग जैसे पूरा देहिया फुलाइल बा। हाँ, ठीक, ठीक, ठीक। 2 मिनट, 2 मिनट, चालू, हमें बोलाई दा। तो देखिए गाइस, अभी आप लोग के बीच में हमारे बुढ़ऊ दादा अभी एक गाना गाने जा रहे हैं और गाना गाएंगे। एकर मुँह ना आवत है एकर। यार, होई जोरे ताई। हाँ, सबकर आए ना, तब ना। हाँ, देखिए, अभी हमारे बुढ़ऊ दादा आप लोग के बीच में एक गाना गाने जा रहे हैं। हाँ। और जब गाना गा लेंगे तो आप लोग कमेंट करके जरूर बताना कि बुढ़ऊ दादा का गाना कैसा लगा। गाओ बुढ़ऊ। कवन, कवन गनवा रहा? सरसौआ वाला। सरसौआ वाला। हाँ। पियर सरसों के रंग जैसे, और आगे? पूरा देहिया। हाँ, पूरा देहिया मोटाइल बा। फुलाइल बा। अच्छा, फुलाइल बा? हाँ। पूरा देहिया फुलाइल। फुलाइल। देह का पूरा देहिया मोटाइल बा, फुलत देह का देह। पूरा देहिया फुलाइल बा। तू गाना गइबा, फेमस होइक बा कि नाहीं तोहके? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो गाना बढ़िया से गावा। हाँ, हाँ, गावत है। गावा। कैसे रहा गाना? पियर सरसों। अब पियर का सरसों जैसन देहिया मोटाइल बा। और आगे? कुछ ना फेमस होई है। ये ना होई पाई, ना होई पाई, ना होई पाई। एक चांस, अब एक चांस, हाँ। हाँ, अब एक चांस, एक चांस। चला, चला, अब तू बताओ दूसर गाना। दूसर बताओ, ई ना सही है। कौनो भी गाना गावला जो तोहरे जो गोरे गोरे गाल तेरी छाती पे मुसम्मत। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, चला दिखा दे। तो देखिए गाइस, अभी बुढ़ऊ दादा गाना गाने जा रहे थे, बाकी फेल हो गए, फिर से गाना गाने जा रहे। बुढ़ऊ कौन गाना गइबा? ए बच्ची। हाँ। हाउ पिल्ला केकर खेतवा में आई है, ओके हाँक दे तनी ते। अब जाए दे। करत है या तू? अरे पिल्लवा नुकसान करत ना। देख, उहुक बनाई ले, उहुक बनाई ले, उहुक बनाई ले, पिल्लवा। पहले तू आपन बनाई लेता ना, तो ओकर हम जाए के बनाई ले। बनाई ले, बनाई ले, देख, वो बाजे, तू उहुक बनाई ले, बनाई ले, बनाओ, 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 ओकर। पीछे, पीछे, पीछे। हाँ, बनाओ, बनाओ, बनाओ। हाँ, बनाओ, बनाओ, बच्ची, उहुक बनाओ। बनाओ, कुल बाजत हन सारे। हाँ, देख कितना बढ़िया आवत ना। हाँ, अब रहा जी, निकल गया। गाइस, अभी बुढ़ऊ दादा हमारे गाना गाने जा रहे थे, बाकी क्या करें, वो गाना ही भूल गए, तो बीच में गाना। नहीं, पिल्ला आ गया रहा, गाना ना भुला रहे, काहे झूठ बोलत हऊ? का तू वीडियो में ये कुल बतावत है यार? कहीं अब आप लोगों के बीच में के कहे पागल है? जोन देखिए कहीं आधा बुढ़वा पागल है। अरे चुप रह, ज्यादा वीडियो चालू बाटे। अच्छा चला, हाँ, तो देखिए गाइस, अभी ना बुढ़ऊ दादा गाना गाने जा रहे हैं। बुढ़ऊ दादा कौन गाना गाइबे, बताई दो पहले। हाँ, गाइब, गाइब, गाइब। हाँ, हाँ, गावा जल्दी। गोरे गोरे, यही ना, गोरे गोरे गाल वाला। हाँ। और ये नहु का आवाज है, और थोड़ा सा लम्बे करा, और थोड़ा सा लम्बे, हाँ, ऐसे। गोरे गोरे गाल तोरे छाती पे मुसम्मी। अरे बाप रे। खोल दे तू पैजामा, नहीं तो फाड़ दे तो चड्डी। ना। लगावत है यार। जा तब हम बनइबे ना करब, तू जा हम मत बनावा, जा। जा, तोका फेमस है, हम से एक ना। हाँ, बड़ा हम सबे तो ऐसे फेमस है। हाँ। हम तो सोचे तोहके फेमस के, तू कतो चड्ढी केहू क फारत है, तो कतो जाए के केहू क देहिया मोटाइल बा, चला रहरी में, जंगले में, ई कौन गाना है? अरे तोहे ना पता, जाए दे तब। जवन गाँव में रहे चाहे प्योर चीज, वही चीज देखावे चाहे। चला हटे, बड़ा आया है। हाँ। तो देखिए गाइस, आप लोगों से एक बात बता दें कि ये जो बुढ़ऊ थे ना, ये गाना नहीं गा पा रहे हैं। उल्टा सीधा, उल्टा सीधा, कभी यहाँ, कभी वहाँ, उल्टे। कहाँ उल्टा सीधा आई ना, हम सही गावत हई। अच्छा, आप लोग यही बताइए। ये दीदी, सुन, इनकर दिमाग को थोड़ा सा हल्का का। हल्का नहीं, पूरा हल्का बा। अच्छा, आप हमारा हल्का दिमाग है रे। ए, हाँ, सुना बुढ़ऊ। अच्छा, कमेंट में पूछा गाइस लोगन से पूछा कि कमेंट में बतावा, ई गाना सही बा गलत। अच्छा, तू ही सबे बतावा। गोरे गोरे सीमेंट में बालू मिलाया जाता है कि सीमेंट कहाँ से सब पहुँचे है मोबाइल में से? आप लोग कमेंट में बताना जरूर कि गोरे गोरे गाल तेरी छाती पे मुसम्मी, कि गोरे गोरे गाल तोरे छाती पे मुसम्मी, खोल दे पैजामा ना तो फाड़ देब तोर चड्ढी। ये अच्छा, तू ही सबे बतावा कमेंट कइके, हमार सही रहा कि एनकर सही बाटे? काहे कि बुढ़ऊ बार बार दोदली मचावत है, हमार सही बा, हमार सही। हाँ, तई गाय के सुनाओ, तई गाय के सुनाओ, कैसे देखा, है? ऐसे बा। हाँ। गोरे गोरे गाल तेरी छाती पे मुसम्मी। हाँ। ओकरे आगे हमरे ना याद बा। तोहरे याद होई ना? खोल दे पैजामा, नहीं तो फाड़ देब तोर चड्ढी, ऐसे ही हो गनवा। अरे बुढ़ऊ, का चाहत है या कि जौन हाँ, तो तू ही गाय सुनाओ, बड़का गायक बनी हो, तू ही गाय सुनाओ तो हम कुछ ना गाइब। अब तू एकदम चुप रह, हम आपन वीडियो बनाई लेब, हम जात हई। देखिए गाइस, आप लोगों से हम एक बात बता दें कि आज के बाद हम दो लोग, दो बहनें ही खाली वीडियो बनाएंगी। हाँ, इस बुढ़े को हम लोग नहीं लेंगे, हम लोग जा रहे हैं। हाँ, अरे राम रे राम, बताओ तइन हम ना लइयत, कौनो जरूरत ना हो गई। चल रे बिट्टी, हम चल। पहले तोरे मोबाइल में जौन हम हला है, पहले निकाल। तुरंत हम तोरे मोबाइल में जौन हला है, तुरंत निकाल हमें बाहरे, ओमा में से। कहाँ इन हला है? घुसत ना आई है। नहीं, नहीं, देखाओ, देखाओ, अम्मा, देखाओ, देखाओ। या देख, देखात ना है हम, या, रुक जो, या देख, रुक, ए तरह, या, यही टीपे रही ना, यही से टीपे रही, रुक जो। ए, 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 या, ऐसे टीपे है, देख, ए, मस निकाल, हमें पहले बाहरे निकालता ही। हमें कैसे अम्मा देख हलाए है, ये मस निकाल बाहरे तई, अपने मोबाइल में से हमें बाहरे निकाल। अबे साले। अच्छा, ई बतावा, ऊ तो खड़ा है सामने ना, तो उनमें कैसे निकाला? हाँ, तो अपने सथवा हम हो के लेके मोबाइलिया वाली हो का, हम बेवकूफ देखात है का तो है? हाँ? अच्छा, अच्छा, नीचे दिखाओ, देखा नीचे। ठीक बा, जब घरे पहुँचबा ना, तब तोहके हम निकाल देबे। तो देखिए गाइस, ये बुढ़े हम लोग को वीडियो भी नहीं बनाने दे रहे हैं, क्या करें? हाँ, वीडियो बनाइबे कैसे? पहले हमें मोबाइल में से बाहरे निकाला। बुद्धि उद्धि नाहीं काम करत का? हाँ। पगला गया इनकर बात छोड़ा। सबूत हो गई, हम तो थप्पड़ मारे है ना, अम्मा मोबाइल में से हमें बाहर निकाल, तब ओकर बाद तई के देखावत है हम। ए बिट्टी, ते चल रे। बताओ। देखिए गाइस, हम सोचे थे ना कि अच्छा अच्छा वीडियो बनाएंगे, पर क्या करें, एक भी वीडियो नहीं बना पा रहे इस बुढ़े के वजह से। सोचे आवा, आवा बुढ़ऊ। अच्छा, अच्छा, ठीक है, बाय बाय गाइस, कल आप लोगों को बढ़िया बढ़िया सीन दिखाएंगे, ठीक है, बाय बाय।